हे गोलुआ मम्मी। हाँ भैया। चल पानी बोर दे खेते में, चल धान लगावे बा, जल्दी चल। देखात ना आवे का करत है? अरे करे हे रे, हे पगली, एक प्लेट पकौड़ी और तीन तीन चाय पीबे तई बैठ के 1 घंटा। हाँ त नदी गाड़ू, अक्खे अबहें पियब, अक्खे दोपहर के पियब, अक्खे शाम के पियब। अरे जब दिन भर तू चाह पकौड़ी करबू तो धनवा के लगाए, तोहर माई मौसी? नदी के गाड़ू, इतना ला हम दहेज लइका आल हईला, त का तोहर धान लगावे बदे? हाँ? 3 लाख रुपया कैश तिलक हमार बाप चढ़ाए रहेन, एके बुलेट गाड़ी, पचासन ठे त झपिया देहे रहेन। अच्छा। जवन जवन कहे तवन तवन तोहे मिला। ठीक है। का तू कहे रहे कि हमरे घरे चल के धान लगावे क होई? हाँ, त इहो त नाई कहे रहे न कि तोके बियाह के ले आउब त घरे गोलुआ और मोलुआ पैदा होई। हाँ? अबे साले। चला चुमर के लगावा, गुबुर गुबुर चौलाई खा तू। चल। हे गोलुआ के पापा, दा तनकी खाई ले, बड़े मेहनत से बनाए बाटी। अब हमारा मुँह में पकौड़ी हो जाए। अच्छा, एक कप चाहिए दे दे। ना, ना, कुछ ना मिले। जो होगा सब धान लगाने के बाद होगा। ई सब चाय पकौड़ी अपने हजम ना होए। चल, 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 बरसात, चल।